चली तो पे नलका चीनी मंगाई ले। ए भैया नारायण, बच्ची रे। का माई? है जाता बेटवा, है 50 रुपये देता, चीनी ले आता दुकानी पर से, तोरे मामा वही है। ए, हम ना जाबे। अरे जा, मार लाला, चला जा, काहे ना? ले बेटवा। नहीं, हम ना जा। अरे तार मामा आवत हैं। जा बेटवा, अच्छा लगा, तू कुछ खा लिए, चीनी 1 किलो ले आ बेटवा, जा। अच्छा, अच्छा, तब तो जावे के। हाँ बेटवा, जा, जल्दी आया। जाते हैं, चल। हाँ, कतौ लेट जिन की ना, मामा आ गए, दुआरे बैठी हैं। अच्छा, अच्छा, जाते हैं। पानी पिए कुछ बाना बेटवा, जा जल्दी आओ हम। ए, चीनी ले ले। ए सेठ। का भैया? चीनी देते 1 किलो। 1 किलो चीनी लेबा? हाँ। ठीक बा, रुको, 2 मिनट देता ही। दे। भैया, ई महनकी चीनी बा, जाने? अरे दा, महनकी मोटकी कौन हो जे। ए, कैसे बा तो? भैया, 50 रुपये। 50 रुपये माई के है ना, तो अरे, तुम्हारे चीनी दमो दे भाई। अरे। समझा अपने? चला, आइबे पता न कहाँ सबेरे सबेरे में उठा के बोहनी अरे, आज गड़बड़ है। लक्ष्मी माई।